बोझे जल्दी से गरियावे न, लेकिन बरसिनिया हम कचर देत है। एक तो जीव बियाई गया है, कुल बोवे बा, नान नान मेड़ बना है, कचर जाए, जाए दे का करे के, हम जाते यहाँ पे मटर तोड़े, जाए निमोना बनाई जौन हटे, निमोना सीजन है, अबे निमोना खाए नहीं एको दिन। जाई जल्दी जल्दी तोड़ ली, आज हम निमोना भात बनाई डाई। आई ले लागत है केहू तोरी लिहिस का भला, झिल्ली उल्ली लाइके देखत हा। यह देखा केहू हमरे खेते से धनिया उनिया उचार के झिल्ली में धरे यहाँ। लागत है केहू लाई लिही, जल्दी जल्दी तोड़ ली, जो ना तोड़ के भाग जाई, नहीं केहू देखिए कहीं हमहू के निमोना खियावा। ए बारे हम जल्दी जल्दी तोड़ ली भैया, दोनों हाथे जल्दी जल्दी भर ली, चली, नहीं केहू देख लेइहे कहीं हमहू खियावा, हमका निमोना बटइन भरे खोए फिर मटर। तोड़ ली भैया मोरे, तोड़ ले, होइ गया। का जनी के धनिया हमरे कैसे उचार के धरे हैं, हम इहो लाई लेत ही। अब जौन आटे उचरवा उख न होए। जात ही, अब जल्दी जल्दी भाग जाई, नहीं तो भैया केहू आई जइहे। तोड़ ले भैया, जाई जल्दी बनाई, नहीं तो केहू न केहू आई जइहे तो का होई। जाई भैया मोरे जल्दी जल्दी। ए बहिनी, रुका तो, सुना। का बा बहिनी? तोहार मटरिया फरेला? नाही, हमार मटरिया अबे फरत नाई बा। तो? नाही, फरत नाई है अबे। आय, हम कब से लखत आई निमोना खाई के, तोहरे जौन अटे। आ, तो का तोहरे नाही बाटे? दूसरे के खेत में लखत हूँ। दूसरे खेत में लखत आई का फ्री में? पर हम जब बोए रहे हैं, तो भर भर देत रहे, खूब चापत रहू, और गदेलक गटई तक खिया देत रहू, और पड़ोसिनियों को बांट दे, गदेलन के खिया देत रहू, गटई तलक, समझू कि नाही? और उनके पड़ोसिन के बूढ़ा खिया दे देत रहू। जब हम कहती हमार फरिन ना बा, तो का तोका दी, बतावा हमका? उनके पड़ोसिन के बूढ़ा केतना ले जा, ले जा, छीनी देत रहे, दे आवत रहू ना, खाए खाए उकिलात रही रात भी। बाजार न लग, गलकटा पहुँच गए नुआ, कहकूत यहाँ जो ना के मटर हमार फरी ना, तू आई जाऊ मांगे। जब हम तोड़ के ले जाई ना, तो डेहरी पे चढ़ी बैठी रहत रहू चापे बिना। अब हमरे नाय ने इस साल नाय बोए, तो तू बहुत कहानी बतावत यहाँ। हाँ, तो तोहार गर्ज रही, तो देत रहू हो। कवन गर्ज रही का? तू हमका खेत लिखत रहू का? आय और का? खेत ना लिखत रहे, तो हमहू देत रहे है। का जनी का देत रहू? नाही, बिगल लब्भा के तू दे दे। अब एको साल पौबू ना, एका जान लू। हाँ, ना पौबे, तू आपे धरे रहो। धरे रहू। अब तो खाइन लिही हूँ। बहुत नीक यहाँ तू की। हाँ, नीक यही बहुत बतावत यहाँ। आई का वा लेहे यहाँ? कुछो ना लेहे। यहाँ देखत यहाँ छीमी लेहे बाटू, बतावत यहाँ कुछो लेहन नहीं है। ऐसे करन करे चापत यहाँ, कितना दिन से खात बाटू तू? तो का करी ना चापी, अपने खेते के चापत है, तोहरे खेते के चापत है। तो का करा तू हमरे खेतवा खाऊ, कह दे तू ना खाब, ना लेन देन तो खाए है। हाँ, दिहू तो खाए। दिहू तो खाए, काहे बरे दिहू जिन दे तू, हम तोहरे मांगे जात रहे। तोसे अटबे न करे, देखत है, इतना इतना छीमी ले जा, ले जा, चापत क्या, हमका का करी, लावा दे मुँह में। आई का बा, एमे झिल्लिया में लेहे यहाँ। तू बहुत एक एक चीज टटकोरत गया, दे हम अपने खेते से लावत है। आई या भतार गाड़ो के करे में का नाश किही, हमरे में ना उचारू। हम अपने में उचारे ही, अच्छे गरियाऊ जिन, ना जानत क्या राखी लगाई जबान खींच लेता है, हमें बहुत शेर होई के बाटी। का खींच लेबू? एका हम पूरा गांव भर में देखाउब, जौन नाश के है। गांव भर में देखाउबू। ले जा देखाउ, तू ना अपने खेते में उचारे है एक दूसरे के। एक चीज जान लू, हमरे खेते में धनिया पाती तोरे जिन जाऊ तू। तोरे खेते में हम नहीं जाने समझू। बताओ, एका लड़की के यहाँ देखा था, आज हम सब गरियाऊ जिन, होश में रहू ना, गिरा के लतियाऊ बता देत ही। का तू लतियाऊ? हाँ, का तू लतियाऊ? अपने पिछले साल बेचे हो 10,000 के छीमी बेची, समझो, बेच ले हो। चाप लिही। बेच ले हो, तू काहे नहीं बेचू? तब तो जो ना रिश्तेदारी पहुँचा देत रहू हो। तो तुहिन तो देत रहू हूँ। हाँ, देत रहे। खाए ना पावत ही, ले लिया, तो लेत रहे। तू वहाँ सब खाए डावत यहाँ। हाँ, तो हमरा का फरिन ना है, हम जो ना है, मौका खात तो है ये ही। बहुत नीक करे बाटू, जा, हाँ, बहुत आदत नीक है, बतावा। बतावत यहाँ, हम अपने खेते से ले आई, तबो गरियावत यहाँ, तू बहुत नीक यहाँ जानत यहाँ। ए, करन करे, इतना देखत यहाँ मटर खाए के सब हजम कर डावत यहाँ, हमारे इतना देत रहे, बोरिया, बोरिया गायब कर डावत रहू, निकोल, निकोल। नहीं, बार तो हम बोरिया, बोरिया गायब कर दे यही की। जो ना। बहुत नीक है सहूर। अब कौनो चीज के लेन देन ना होई। हाँ, ना होई, हम तोहरे खिया ना आउब, ना तू हमरे खिया आउ, हाँ, समझू? जी ना आउब। हाँ। खेत में हिलू जी ना, अगर हम खेत में देख ले तो गोड़ काट लेबे का जान लू। हाँ, तो हमरो खेत में हिलबू तो हमहू अब गोड़ काट लेबे। जौन जात या टोटकारत देखे के एकर मटर फरिया, के एकर पियरा है, के एकर लहसुन है, सब तक तोड़त है। हर साल तो देखब न कहा, हाँ। ना बोए ही, हाँ। तब की जौन अटे देखत तो कहानी बतावत बताओ, अपने खेते नहीं जाए के, हमरे खेते आवे यहाँ देखे मटरिया, धनिया, नजर भच्छत यहाँ कुल। जौन अटे। आपन चीज ऐसे चिन्हात है, हाँ, दूसर चीज नहीं। हमरो मटर रही ही। हाँ, तोरो मटर रही, तू देत रहू तो काहे दुहू, हम तो ना देत ही। हाँ, तो जिन दे, अब हमहू न देब, लेन देन बंद हो जाए। बंद हो जाए, तू रह दा, तू अपनी रास्ता, हम अपनी रास्ता। हमार जौन खाए है हर साल ना, हमार दइ दे तू बस, जौन खाए है हमार ओकर दइ दे। तो काहे के दइ दी? अब जौन खाए ले उ चला गा कि धरे ही, अब जौन दइ दी। हमार एका हम तो कहते ही दइ दे, समझू कि नहीं? नहीं, हाँ, जा जौन बाटे ना दे, बढ़ा दे, हम ऐसे ऐसे छितरा दे, समझा? जा खा खूब, समझू कि नहीं? बहुत चली आए बाटू, खाए जाना तू, खियावे नहीं जनतू। बहुत रद्दी है तू, सही बात है, कौनो मेहरारू ना वहू एकदम छुछे। हम रद्दी ना है, तू रद्दी बाटू। हम ना रद्दी है। खाए जाना थी, खियावे ना। बीन ली। अच्छा, एका बताओ, काहे बरे तू हमार फेंक्यू हो? ऐसे फेंके, पर हमार खाए रहू दिहू ना, ये बरे फेंके ही। हाँ, तो पर खाए रहे, तो पर तू जो ना थे, आए, तोहार हम फेंके है कबो? हैं? हाँ, तो हम लाइ लाइ खुदे तोरे घरे कुरई जात रहे। काहे बरे कुरवत रहू? हम तो तोरे घरे ना कुरवत है, तो काहे आके हमरे खेतवा में कचर कचर करे? एक एक टाठी, एक एक टाठी घरे लइ जात रहू, दे आवत रहू। बिना ना पकड़ के झोटाही, ईंट आई, कचरा को छोड़ाई है ना तोका। हम बीन के लइ जाते ही अपने घरे हम खाबे। अपने घरे नहीं, तू बिना लइके हम जा देखू अब। हम देहे, हम एका लेब। हाँ, ना लइके जाबू, लइके तू गऊ ना, तोका हम उही कचरब। का कचरबू? हाँ, तो आदत बहुत खराब गया। ला ला, हमरे घरे कुरौती रहू हो, और बे कहत गया कि ना आए, चापत रहू हो। सब चापत रहू, उनका पड़ोसिन के बूढ़क दे आवत रहू, उनहु नटाई तक का चापत रही ही, रात में सोवे नहीं पावत रही, पेट फूल जावत रहा, बहुत तू कहानी जी बतावा, अब देब ना, समझू, ना देब, ना देब, ना देब, कहत ही ना देब ना, देब ना, काहे के बात करती है, हम ना देब, जा, सब चीर देब, जा, खा, चापा छीमी निमोना। बहुत रद्दी आ जा, अब की जो नाटे ना, एक्को आलू बरे तोका हम तरसाए लेबे, जौन एक एक तत्ता बूझ बूझ चापत रहू हो हमरे खिया, तोहर मोटाई चढ़ गए बा और कुछ ना भवा तोका। तोहू का तो मटरिया देत रहे, निखोन न चापत रहू एक एक कराही। पूरी ठंडी चापत रहू, लइके लड़किया बच्चा बैठ जा ना, तोहरे लकड़ी जुरे ना कुछ जुरे, हमार अलुइयो खा, लकड़ियो हमरे फूका, जो ना तोहरे बहुत मोटाई चढ़ गए बा। ए, ढेर के उल्टा सीधा जी बोलू, नहीं, नहीं, दे दे मुँह ना पे, बता दे। तू दे देबू? का दे देबू? हाँ, बहुत तेज बनी बाटू। नहीं, तू बहुत नीक किया। अरे, अरे, न जानी कितना छीमी खा डाऊ, आज तक देख रोजी नहीं हुआ तोका। हमार तू कितना आलू, देखा था, इतना आलू लगाए रहे, एसी ज्यादा लगाई, सब चाप के तुहिन बैठा, तू हमरे के बा खवैया? के बा बतावा? इतना जान ला कि इतना खा लेत रही, आपे अब करेन करे खात यहाँ, टाठी टाठी ले जात यहाँ, निकोल निकोल, का जानी कब से खात यहाँ, ई तो आज हम देखे, कहत ही बतावा, हम इतना खवाए डाए, हमका न चाही दे क्या? हाँ, नहीं, अब डुग्गी पीटी तोका लइके। खा भी। चापा तू। करेन करे खा, ठीक है। हाँ, इतना आलू गंजी सब हमार चाप के बहाए दिए तू, तपता तपता रोज पूरा जौन आटे ठंडी हमरे खिया जौन आटे आलू गंजी भूजी जात, कबो रोजी भा तपता बारे के। तू तो पूरा गौना में देत रहू, जब हम तोका देत रहे मटरिया ना, ना चाप पावत रहू, गाँव भर में देत रहू। नहीं। गदेलक जबरदस्ती खियावत रहू। हमार मटर बहा दू ना, आज से तोसे हमसे कौनो मतलब ना रहा, ना बता देत है। हाँ, ठीक है। ना तू हमरे खियाओ, ना हम तोहरे खियाओ। हाँ, नहीं आओ। होश में रहू। हमें सब मनई से ना व्यवहार लखित ना हो जात। खुदा लखित है कि ना रहा है। समझो ना। हाँ, तू बहुत नीक किया। नीक तो है ये। खा ले, तू खियावे नहीं जानतू। हाँ, खा ले, तू खियावे नहीं जानतू। वो अलुइया दूसरे खेते के रहत है, जो चापत हूँ, वो हमारे खेतवा के रहत है, हमारे तोरे खेतवा के रहत है। नहीं। 40 रुपया किलो छीमी बिकात रहत, बस तोका हम ला ला देइत है। बहुत तू देहे यहाँ, जब खाए नहीं पाऊ, तू रेलाई जात गंधात है, का करबू, ओका पड़ोसिन के दे। बाजार में बेच ली, समझू? जा बेच लेबा करा। अब हइये ना, ना, किसान तबत कहत बाटू। हाँ, 40 रुपया किलो बिकात, हमार लुइया जो ना सेता परी रहत है, हमार रुपयो किलो ना जाता है, जौन हम चपाई दी। कुछ ना जाता है भाई, गंधात जो है आलू, बहुत गंधात है, हाँ, मटरियो गंधात होए जा। हाँ। बतावत अब हमसे तू बात जिन करू। हाँ, तू हमसे बात जिन करू, अब होश में रहू, बता देते। तू होश में रहू। हाँ, और हमरे खेते मेड़े देखाऊ जिन तू, बहुत तोहार आदत खराब होइ गे बाटे, जान ल्या। सब हमार मटर छीट दिही, इनके सहूर का जनी कब होए।